बूढ़ा ना बाटे, गइल है खेते, चलत है तनी कुछ देर आराम कर ले, मोबाइल उबाइल देख लेबै। गाना के तनी लगाई, आजकल इतना नया नया गाना चला बा। ए राजा बान्हा कमर में करधनिया, कि हमर जवनिया ताजा रही। सैया जी दिलवा मांगे ले गमछा बिछाई के। बूढ़ा गइन कैसो, जीव छूटल। जब से रही कड़कड़ कड़कड़ दिन भर दिमाग खराब करे रहत ही। तनी मोबाइल, एको दई हमार रिचार्ज महीना भर एक फालतुए 300 जाला, एको दई हम बैठ उठ के देख ना पाई। आवत ओवत न होए, बर्तन अबे माजे के परा बाटे, झारे बटोरे के परा बा, एको काम करती ना, खाली सुत के उठी, दिन भर हुकुम बजइही, रानी भइल ही। हैं? पता न काउ करत हन घरे में बैठ के। कुल गेहूं दहा जिनाइन लिलगाय, हम देखे गा रहे, चली देखी कहाँ हइन महारानी हमरे। अरे हमरे बापा रे, बर्तन कुल सज्जय परा ह, हैं? ए दिन चढ़ि आए, दुपहरिया होइ गे, कहाँ गइन हमरे महारानी? चली देखी त महारानी बनी हैं। कहाँ हइन महारानी? कहो महारानी, बैठ के यहाँ मोबाइल चलावत हऊ, उहाँ बर्तन सर्तन कुल बिलबिलात बाटे। आय, हम तनिस का चली गए खेते और नदी गाड़ी घूमत हैं, एन बैठ के मोबाइल चलावत हैं, एन्हें मोबाइल दे दे हैं, लिया के हमरे गटई में बांध देहन पता न कहाँ से। मुसहिनी अस न देखे लाए, न ताके लाए। नौकरानी हऊ, नौकरानी के नहीं रहा, महारानी बने के कोशिश जिन करा। बर्तन कुल बिलबिलात, उठा जल्दी, चला बर्तन माजा, चला, चला जल्दी बर्तन माजा। बैठ के यहाँ मोबाइल चलावत हैं, आज मोबाइल जब्त कइले, मोबाइल चलावत हैं, बड़की एन बइल हैं, महारानी बन के बैठी हैं, कुर्सी लगाए के, उहाँ सज्जय गेहूं लिलगाय दहा जिन आवत हैं, ओन घूमत हैं, ओने घूमत हैं, ओन घूमे गए हैं, एन बैठ के यहाँ मोबाइल देखत हैं, बड़की मोबाइल देखत, आज मोबाइल पेटी में चोराई के रख दे, मोबाइल खरीद देन, बतावा, 10-10, 20-20 हजार के मोबाइल एन चलावत हैं बैठ के दिन भर, हैं? दिन भर मोबाइल चलावत हैं, महारानी भइल हैं। चला जल्दी बर्तन माजा। पता न कहाँ से कौआ हकनी आई गई। हैं, बैठ तनी मोबाइल देखत रहा, तनका रात फुटिया था, इनसे देख ना जात रहा। गरइन तनी से गेहूं देखत, मार आई के हलोरी नावत हैं। महारानी है हम, इन महारानी हिन, हम नौकरानी है। ओनहु नदी गाड़ू हमार जिंदगी बेकार होइ गइल, झंड कइन आइन। तब तक कहेन हम तोहसे बहुत प्यार करी, तोहे रानी बनाई के एकदम से राखब, तोहे होटल में ले चलब, तोहे किला घुमाई, हैं? नदी गाड़ू ने भगवती माई उठाए ले जाए, लाइक हमें भूजे बिदे बान्ही गएन। अपने चला गहन परदेस, का जानत हन कि माई हमार हमरे मेहररुआ का करत ह? कब दिन गुस्सा लागल, मन कहाला बुढ़िया सुती रहे ना, नटइया दबाए दे, मरी जाए। बर्तन में फूटी जाए। हरदम चिल्लात रही है, कहीं आवा हो, कहीं आवा। दिमाग एकदम से खराब हो जात है। तनी से खराब फुटिया देख ना जाए इनसे, तनको आराम ना करे देती। ये आपन बिटिया नहीं, अपने बिटियन कैसे चढ़ही बढ़ही। हाँ बहिनी, उहाँ से वायरलेस आई जाए। कैसन बर्तनवा पटकत हौ रे? एकरे ज्यादा जनून होइ गल हो का? एक आध दिन मना का तो झोटवा धई के उखाड़ ले, हैं? तनी से बोल का दे है तो बर्तन उठा उठा पटकत हो, माजे के कह दे है तो बर्तन में पटकत हो। चलत है इन्हें बतावत है हम। ओहो, तोरे ज्यादा जनून होइ गल हो, बर्तन में पटकत हो, हैं? खरीद के को लियाल हऊ? आय? एको खरीद के लियाल हऊ? बतावा, ज्यादा जनून होइ गेलो त बताए दा। सारा आज हम कुल जनून निकारब, सारा कपड़ा घरे में से निकार के लिया दी, कुल तहार जेतना आइठन कुल हम निकार लेब। कुल कपड़ा आज कचारा, पूरा कपड़ा कचारा, पूरा कपड़ा धरब, पूरा जेतना जैकेट, सूट, स्वेटर, अलेंजर पलेंजर, उतनहा मुतनहा, हगनहा पदनहा, कुल आज तोसे कचरवाइब हम। कुल जनून तहर निकाल। आई हैं बहुत ताव दे के गई हैं, कपड़ा आने गई हैं। बोलत ना है तो ज्यादा फायदा उठावत हैं। ने नदी गाड़ू लाइन हमरे कपारे बांध के चला गए। का था चाप दे नटैया सुती राती मरी जाए। बड़की नेताइन भई हैं, हमार खिमाई बाटे। नैहर में भले रहे, भले ऐसे लव मैरिज से बाज रहे, बिने बियाहवै के रहे, राँड़े परी रहे, रड़ुए रहे, तबे ठीक। नैहर में मनई परा रहे, भौजाइन बनाए बनाए देई, मनई चार रोटी आराम से खाए, पिए न करे। गाड़ू कहेन, "रानी, हम तोहसे बहुत प्यार करीत है, तोहसे बहुत प्यार करीत है, तोहे रानी बनाई के राखब। हमरे घरे नौकर चाकर लाग हैं, इनकरे घरे नौकर चाकर लाग रहेन, कुल नौकर अउते मान मरि गएन, कुल भाग गएन, बिलाई गएन। रानी में औकात त रहा ना करे के, बहाना बत्ती मार के हमें कैसो भगाई के हमें लेके चला आएन, तेन फायदा उठावत है इनने। फूक देब, अगर फोन करी ने, फूक देब, बरी जइही नदी गाड़ू। कहीं का हो रानी, ठीक हऊ? यहाँ रानी जरत है, ना देखत है।" माजत है, दिमाग खराब है। मन कहा तो फूक देई घरे बाई, बढ़िया है, ताव देत है। अपना त रानी भइल है, मोटाई कच्च भइल है, हाथिया से खरिया खाइ लीन, तनी से खेते चली गई, ताई के मार ताव झारी ना आवत है। गुस्सा लागत है, मन कहा तो कुल कपड़वे फूक देई, बरी जाए। अगर आज कपड़ा लाई के देही, कुल ही माटी में लथेर के फेंक देबे। ज्यादा अब बोलत नाही, बोले फायदा उठावत है। आवत है। आओ महारानी, महारानी हो, माज भऊ? हाँ, माज ले भऊ। चला कुल कचारा, ज्यादा तोहरे जनून। हमार करिया पिरात हो। करिया पिराए लगी, अगर मोबाइलिया देखत रहू तब ना तोहर करिया पिरात है। करिया पिरात है इनका। ले चला, हला तू ले जा कचारा। ले चला। तनका से खेड़ी खेड़ा बटोर के लाई के देखन दे, चलो कचारा मन का तोहरे फूटी। समझ में आई, ज्यादा तू देखत ही बर्तन पटकत है हो, बतावा भला उनकरे बर्तन में खरीद के लिए आई, तो उनका भतार तो कमाए के लिए कहें 1 रुपया ना, ना कचा। चढ़ जाए जी, फूक दे बरी जाए। गुस्सा इतना तेज लगा है ना, न सुनावत हइन कैसे हम इन रानी हइन, हम नौकरानी हइन, हम इनकर घरे का नौकरानी हइन। आज हम कुल लखेर के मुसवा में फेंक ही देब। दिमाग एकदम से खराब होइ गया, ज्यादा ऊपर पानी सर से ऊपर जात हो। ये कौन कचारा बा? फूक दे, बर गए, जात ही अपने माई के लगे फोन लगाई के हम। आय हमारी माई हो, कपड़वा कुल कैसन फाइक देहे। एतनी घउआ घप बाटे, एको आखर बोलत ना बाटे, और कुल कपड़ा देखा फाइक देहेस। कहाँ गइन माई हमारे, इन्हें हम इनसे पूछत हई अब्बे ने, आज इनकर जौने ना तौने हम करब। बतावा तनी हो देखा ला, तनी हो देखा, तनी देखा कैसे कुल कपड़वा फाइकल, तनी देख ला इनकर। आय हमारी माई हो, सदक्का बर्तन खाली माज के, करिखा इनके हाथे में ना लगा पाए, महारानी हई, हैं? अब देखा बतावा कपड़ा हम इनके, हम चलत हई बतावत हई, बतावा ई हमरे उनकर कपड़ा रहल है, ई देखा बुढ़ऊ के रहल है, हैं? ई एनही के बेटवा बिटियन के कपड़ा ह कुल फेंक दीन, एतना इनके जनून बाटे, बतावा बिटिया बेटवन के कपड़ा फेंक जाता, हम बुढ़ौती में इन्हें कचार के देब? इनसे चलत हई हम बतावत हई। चलत हई फोन लगाई ने माई अपने, ज्यादा सर से ऊपर चढ़ी चली जात हैं, जितने ना बोलत ही उतने नतीजा इन उठावत हैं। अब चली जाब ना, ई गाँड़ रगड़ के करी, तब इनकरे समझ में आए। जौन मोटाई कच्च भइल है हाथी है, हाथी है शरीर रही हमार, गल के खटाई होइ गई। का जानी कहाँ धरिया है, जे धरे हैं, फोनो ना उठावत हैं। पता न कहाँ धइ दे हैं, ओनहु सही बात हो। बने पे सब हो, बिगड़े पे केहू ना। हाँ, हेलो। हाँ, बहिनी। कहाँ रही माई? फोन कब से लगावत है, उठावत ना है। रहे बहिनी, चली गए रहे पियास पियाए, बतावा का भय? कहत हई हमें मंगा ले तू माई, हमें बुढ़िया बने भूज आवत बाटे। का भय, का भय बतावा? का भय? तनी सो अगर बैठ जाबू न, जान ला कि एकदम हमरे जीव के परिया है। हमें कपड़ा एक लादी ले गए दे देहेस कचारे बिदे, बर्तन माजे बिदे कहेस है। ओकरे बाद गचर गचर गरियावत हौ, कहत है नौकरानी हौ, नौकरानी के नहीं रहा जानू। हमार हाथी ये शरीर रही, गल के नमक एकदम होई माई। अरे बहिनी, रोज दिन, रोज दिन कहत रहे ना, हाँ। भौजी ना हवे, गई हो नैहरे ना, हाँ। ओकरे बहिनी एक दो अंग रहा, आवा त दुइ चार दिन रहा, बहिनी तनी खाना वाना बनाई दू, हम अकेले परेशान हई। नाहीं भौजी। नाहीं हो, ना, हम गए नैहरे। जाए द तब कब आई, तब सोचे हम चल तनी चार दिन भौजी बनाई खियही पियही सोझाई जबई, बुढ़िया बूझ न आवत बाटे एकदम से हम्मे। ओनहु नदीगाड़ू हम्मे छोड़ के चला गएन कमाए, अपने माई के जानत रहे न कि माई हमारे तनी नंगिन ह, नाउन ह, तबो जौन हउए हमें छोड़ के चली गएन। संगे हमें लियाई जात रहेन, त हमें जाए ना दीन, कहिन रहे द भैया, कायदे से रही, हमरे साथे करिही धरिही जानू। काट देहस का फोनवा? कहो हे माई। का अम्मा? कैसे बतियावत हो अपने माई से? माई रही ना, हाल चाल बतियावत रही ना। हाल चाल बतियावत रही, कहत रहू माई हमें मंगाए ले। कहाँ कहत रहे अम्मा मंगाए ले? ऊ माई हमार हाल चाल बतियावत रही, उहे लगाएस फोन, हम थोड़ू लगाए हैं। बहुत नैहरे नैहरे फूली हो ना, निकरा जा, जा हम कुल कइ लेब, जा। मोर अम्मा ना जाब, नैहरे ना जाब। अरे हम ना कहे अम्मा, ना जाब। मोर अम्मा हम तोहार गोड़ धरत है, तोहार गोड़ धरत है। जा, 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 जा। कर देखल, जा नैहरे, जा हम कुल कइ लेब। हम कुल का बतावा, हमरे पीठ पीछे नइसन करत हई। देहे का चारा भला बतावा, कुल फेंक दीन, हम बोले नाय। तेनाड़े अपने माई से कहा कि माई हमें मंगा ले। अरे चली जा नैहर, अबे हम जवान हई, अबे हम बनाए खिया ले, माज ले। ऐसा कमवा त हमरे लाते के तरे ह, जवन तू रोज 12 बजे तक बनवत हू, हम कानी अंगुरिया कहीं नचाए देई। जा नैहरे तू, नैहरे जा, देखी कैसे जा तू नैहरे, तू अब्बे चली जा नैहरे, जा। बतावा, नैहरे गए ना हो रहे थे। माई से फोन लगाई के बतियावत रहे थे, परधी परत रहिन है। उन्हें फोन लगाई के कहे थे, "आवा बहिनी, तार भौजी गइल हइन नैहरे, आवा दुइ चार दिन रहा।" जब इहे कमवा हमें वही करे के बा, इहे कमवा ये करे बा, हम अपने घरे दुआरे न परी रहब, नून रोटी खा के अपने भैया घरे हम परी रहबे, नैहर जाए द। उन्हें नदीगाड़ू के फोन करिही तो बताइब न, कह देब हमें नैहरे जाए दे एक महीने के।